हाँ? नाई दुनहु जनी कहत हिन कलसा धराई खातिर। अब के नवरात्र मा किया बूढ़ा हमहू कलसा धराई दियाई, त दुनहु पतोहिया हमार कलसा धराई कहत हिन। ना है दुनहु के बहुत बढ़िया, बहुत स्पेशल मा नवरात्रि पूरा हुए के चाही। वैसे हम पूजा करवाए द्यबइ, मानब नाई, काहे कि हमार पतोहे जब उठाए लिहिन है कलसा धरे खातिर, त हम काहे खातिर पीछे हट जाई? कौने नाता पीछे हटी? ए दुलहिन, दुलहिन, ए दुलहिन। लागत है बूढ़ा के भूख पियास दुनहा लागी गवा है, भूख पियास दुनहा सथवे मा परा है, तब नहीं है उनका खाए का पानी दिए के चाही, नहीं तो ई ना होए कहूँ गुस्साई जाए। अरे बड़की दुलहिन कहाँ ही बच्चा? आय? बड़की दुलहिन कहाँ ही? का करे लागी रहा? अभी ले नहाई धोई नहीं। आय? बताओ कौने जूनी कलसा धरबू? माता जी के मूर्ति बैठैबू? बताओ हमें। का कही बूढ़ा, कहे नहा कि तनी सोकरइये करब, सोकरइये करब, लेकिन का करी, खनवा बनावे के तो जुरी रहा। अगर जरूरत ना रहत तो आखिर का करे खातिर खाई का पानी बनाइत? जब तुमसे पूछे नहा रतिया मा कि या बूढ़ा नाई है, तुहू भूखल पियासल रहबू कि नाई रहबू, तब तू कहत हो कि बच्चा तोहरे पचन के अभी उमिर है, तोहरे पचन रहो, अब हमार उमिर खतम होइ गई है, हम कहाँ से रह पाई भूखा पियासा? तो यह खाना बनायन है, अपन खाए लिया और धइ दिहन है कि अपन संझा का खाए लिया। संझा का हम खाना पानी के किनारे नाई जाबे, जानत है कि भूखा पियासा रहब त हिम्मत नाई वैसे लागी। आय? अरे बच्चा, एकर का जरूरत रहा, का जरूरत रहा? रहाई देती अपन, नहीं है, अब हम कई लेइत तनी जून अबियर दिया कर, आय, अपन नहाए धोए लेती, नहाए धोए कर अपन जितना हुआ है सब सामान हुआ एक ठा लगाए देती, ओकरे बाद मा दुनहा जनी मंदिरी मा बैठ जाती, आय, तो काहे यहर वहर जीव बहकाए कर बैठी हौ? अरे नाही बूढ़ा, यह में जीव बहकावे कर बैठे के बात नाही है। गई नहा, बड़का गई नहा कि नाही है, जाई चली जाई कुछ है। कलसवा नाही लाई नहा ना, कलसवा पहिले बैठावे के है, तो कलसवा नाही लाई नहा, भुलाई गई नहा चौराहवा पे खरीदी नहा, तो वह कलसवा गई नहा उठावे। तो हम कहन कि नाही है, तबले हम खनवा बनाए के उन्हें दुई कवर खियाए देई, बेरमही मेहरारू हई, तो बर्दाश्त तो कई नहीं पइहैं कि बर्दाश्त कइ लिहैं। बच्चा देखाओ, हमरे दुनहा पतोह, दुनहा पतोह हौ। तू बड़का हयू, उ छोटका हई, लेकिन दुनहा जन के माता रानी के कृपा से, माता रानी के दया से दुनहा जन के स्पेशल, स्पेशल मा नवरात्रि के पूरा होई सपना, समझियो? हाँ दुलहिन, देखा हम एक बतिया कहे मा भुलाए गयल हैं, भुलाए गयल हैं, का करी, दिमागवा कुछ चल बसा है, कुछ अकिलिया चल बसा है, कुछ दिमागवा चल बसा है, यक्को का हमरे काम नाई करती है। उ काव कहा, काव है ना कि जवन है उनके घुरसैत बाबा के पतोहिया नाई ही, वहू केर बलाए लायो। ओकरे बाद में जवन चिघरान वाले बिटियावा ही नाई, वहू केर बलाए लिहो। सबका बलाए केर, ओकरे बाद में बढ़िया से हुआ मगियार जमके करवायु, जमके उनके कलसा धरियु कि देखे मा चार लोगन के बहुत बढ़िया लागे, बहुत ही अच्छा लागे, समझियो? अपने देखबे मा त बहुते बढ़िया करब बूढ़ा, काहे कि जानत नाई हो, अब माता रानी जब कहूँ गुस्साए जइहें त फिर हमरे घर मा बासना नाई लिहैं, बहुत जल्दी बासना लिहिन है हमरे घर मा, त हम उनका एतना खातिरदारी करब, एतना खातिरदारी करब कि सोचे वाला के कपार दुखाए लागी ना बूढ़ा। हाँ त जाओ, जाओ दुलहिन जाओ, खनवा यहीं धइ दियो, अब्बे हम खाए लेबै, जाओ। देखत ही हमार बूढ़ा केतना साथ दिहेन हिन हमरे लोगन के, आय? और केहू के बूढ़ा ऐसन साथ नाई दियत हिन, जे कहूँ सुन लिहैं त उनके जैसे टूटी समाई जाई, कहिहैं अरे भूखल पियासल ही त हम काहे खातिर उनके सर सामान लाई के देई, फर फूल लाई के आई देई, आय? लेकिन हमार बूढ़ा हिन कि हर एक सामान लाई के हमन के पुरियावत हिन, जवन जरूरत परत है जवन जवन। हे माता रानी, हमार दुनहा पतोह, दुनहा पतोहियन के नवरात्रि स्पेशल वीडियो मा है, तोहरे पचन के बहुत ही अच्छा लागी। अब देखे केतना बढ़िया से भाव भजन कीर्तन वही मा करिहैं गइहैं। अपने पचन आए के बैठी, ओकरे बाद मा देखो कलसा भरे जात हिन हमार पतोह। हे भगवान, ऐसे सबके सास मिले, जैसे हमें सास मिलिन है, हमरे बड़कव के सास मिलिन है, वैसे सबका सास दिहो, महतारी से बढ़ के रहें, समझियो? ऐसन हमार माई कब्बो नाई कहिन नहा, कब्बो नाई कहिन नहा। जे कहूँ भूखा पियासा रहे खातिर कह दियत रहेन है, त कहूँ माई हमार सुन जान पावत रहिन है, त कहें ये भतारी काटो, आ जाओ जब ससुरारी में तब वहीं अपन 9 दिन के नवरात रहियो, आ हियाँ कुछो नहीं रहे के है। कहाँ पाई इतना पैसा कौड़ी, 20,000 25,000 रुपया में खर्चा लागत है, और कहाँ मिल जाई? आय, कहूँ तुहार भतार कमाई कर दिहे हैं, त जौने दिन हमार बियाहवा नाई भई रहा, त बताओ आखिर हमार भतार कहाँ से दई दिहे हैं? आय, लेकिन अजुओ हमार भतार नाई दियत हैं, तबो बूढ़ा हमार अपने जेबी से लगाई के हमरे दुनहा जन के, दुनहा पतोहन के नवरात्र पूरा मनवावत हिन, पूरा सामग्री लाई के दिहिन है। ए बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा, देखियो, ऐसे जीव लुकवा लेत ही, जैसे जानत ही कि हाँ, कौनो त्योहार आई गवा है, तैसे देखो, वही देवरान जेठान ही दुनहा जनी, दुनहा जनी ही, उनकइ सास पूरा सामग्री लाई के ओकरी बाद ना पूजा के तैयारी करवा दीहिस है, कलसा धरवा दीहिस है। आ हमारी एक सास ही तो ओकरे टूटी परि गवा है, टूटी परि गवा, भतार काटी के कहाँ गई ही, नहीं देखाती है। जब कौनो खुशी आई जाती है, त हमार सास ही कि वह ठेंगा देखाई देती ही, वह केहू के खुशी नाई पूरा करत हिन, खाली आपन खुशी, आपन खुशी मानत हिन कि हमरे खुशी मा सभे खुश रहे। लेकिन आज माता रानी उनका देखायमान कई दिहो, आज देखायमान कई दिहो, मानेव ना। देखो, हम तोहार इतनी श्रद्धा से लिहेन है कि हम इतनी श्रद्धा से तोहार नवरात्रि रहबे स्पेशल मा, लेकिन हमें रहे के बदा नाई भवा। आज घर छोड़ के वो चली गई, या तो बिटिया दमादे घरे गई हैं, या तो भैया बहिनी घरे गई हैं, दुई मा यक्के जगह गई हैं। नवरात्रि बाद गई हैं, तब उनके हम खबर लियाबे, समझियो? ऐसे हमार जीव छटपटाए के रहत है। अरे हे बहिनी, दखिनाही हा, दखिनाही, तनी जल्दी करो, जल्दी करो, पंडित आवे वाले हैं। नहीं है, देखो, दुनहा जनी हमरे देवरान जेठान मिलके कलसा भरे जाइत हन, त कलसवा भरैया मा माता जी के मूर्ति स्थापित किहा जाई। त तनी जल्दी करो, काहे कि पर प्रसाद बनावे के होई, ओकरी बाद में और काम है, त तनी लग लपिया के करवा लिया बहिनी, त बहुत बढ़िया रही। ई तो हमरे मन के बात कही ललका बहिनी, चला हम अबहिये आइत हन, अबहिये आइत हन, देरी नाई करब कि देरी कई देबै। मने तू कह दिहु, हम जान पाएन है, त भला हम ना आई? आय? हम ना आई? अरे त बहिनी कहत रही है कि अबकी बार हमहू कलसवा धरवाइब, मंडपवा सजवाइब, आय? त कुल का भवा, का कहिन तुहार बूढ़ा? अरे जीजी, हम का बताई तुहसे, का बताई जीजी, जैसे जानिस है कि हाँ नवरात्रि आई गवा है, तैसे मालूम लागत है कि तोहरे घर के लंगिया हम डोल गए न हा, त हमें लागत है कि अपन गठरिया मुठरिया उठाई के बिटिया दमादे के घरे चली गई है। केहू घर में है या नहीं है, यह खाना बनाए रही है दाल भात, जेकर मन कही ते अपन ली लिया है, और नहीं तो वैसे हमार खैका धारा रही। हम जब नवरात्रि भूखा नहीं रह पाइब, त क्या रही जदी पुतहु के हम बढ़िया खाना बनाई के खियाइब नहीं, समझियो? बाप रे दादा, काम करत करके देखो, देखो हाथे में छाला पड़ गवा है, लेकिन कौनो त्योहार आ जाती है, अगर कहूँ कही देबे तो ओकरे टूटी पड़ जाई, कही हइये नहीं है भुजावे के, तड़ी ताबड़ा हइये नहीं है। आय, यह कौनो बात हुए? बताओ ललका बहिनी। अरे दादा, हमार सास, अरे हमरे सास जैसन केहू के सास नाई हिन। देखो, पूरी गऊ हिन हमार सास, पूरी गऊ सुखा भात बनायन है। ओकरे बाद में ऊपर से वैसे नोनवा कूच कर दई दिहन है सिलवटवा पा, सिलवटवा पा नोनवा कूच कर दई दिहन है। वहू में बोलत रहिन है, कहत ही का करे खातिर परेशान होई गयू। अब जून अभी देख के हम बनाए लेत हन। एतना बढ़िया सास हमार हिन, पूरी गऊ हिन, जहाँ झुकाए दियो, हुएँ झुक जात हिन। ई नाई कहिहैं कि हमें काहे दुनहा जनी मिलके झुकावत हियो, हैं? बताओ, हमरे सास जैसन सास केहू का ना मिली है, केहू का ना मिली है। हम आज जान पायन है कि सास ऐसा नहीं मिले के चाही। अरे बहिनी, तू तो अबहीं 4 सलिया से जानत हियो, आज 20 सलिया से हम उनका जानित हन। तोहरे पचन के यादे मा, यादे मा वह रही जात रहिन, लेकिन केहू के पतोहे के लगे बैठ कर वह गाल पा गाल धई के बतवात नाई रहिन, समझियो? और हम ऐसे अगवा काव कही? जीजी कहे के नाई है, दियर होइ जाई, समझियो? नहीं तो हमरे बड़का गुस्साए जइहें, तनी जल्दी कई के आयु, कलसवा जल्दिए में धरवाए जाई। अरे चला तो हम अबहिये आइत हन, नाई देरी कराबे। जाई तनी देख लियाई ता, देख लियाई ता। चटकीला कहत रहिन कि हमहू चलबै, कलसवा धरवाई बा, त चल, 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 तनी भेटाए आई ता। भेटाए देखी जइहें हमरी मोहरा पर कि नाई जइहें। उनका कवन भरोसा रहत है, उनका माई बापा रोक देते हैं, तो कहूँ जाए के पौते नहीं हिन। और नाई अगर उनका माई रोके लगिहें, तो हम जबरन उनका लइके जाबै, काहे कि जितने मनई रहत हैं, उतने देखे में बहुत सुंदर लागत है, बहुत स्पेशल में नजर आवत है कि ढेर सारा मनई मिलके इतना बढ़िया से माता रानी के मूर्ति मंडप बैठाइन है, कलसा धरवाइन है, इतना बढ़िया से सजवाइन है, तो देखे में बहुत लोग सब चॉइस करत हैं, सुंदर चिकन रहत है। तो नाई देहैं हम्मे कौनो सर सामान त कौनो बात नाई है, लेकिन हम ई खैका नाई खाब, नाई खाब त नाई खाब। हम कहे न कि ए माई, सभे भूखा पियासा रहती हैं नवरात्र मा, हमहू नवरात्र मा भूखा पियासा रहब, लेकिन माई हमार कहत ही कि तू वैसे पेटहीन हियो, भला तू भूखा पियासा रह पइबा? ले थरिया भर खाना या थरी लियाओ, यह लाई कर खैका बहाई गई ही हमरे आगे। हम खाब नाई, भले हमें अबहीं घर छोड़ के जाए के परी। हाँ। अरे बहिनी, ई का भय हो का? हाँ? ई का भव चटकीला बहिनी, का भवा? आई गई ललका भौजी, आई गई। लेकिन हमार माई कहत हिन कि तू वैसे पेटहीन हियो, तू भला भूखी रह पइबा? अच्छा चुपाओ, चुपाओ, चुपाओ तो बताई, चुपाओ। कैसे चुपाई जाई भौजी, हैं? कैसे चुपाई जाई? एतना हम खुशी मन से रहन कि नाहीं है हमहू भूखा पियासा रहब, सभे कुल बिटिया रहत ही, सुन्नर चिकन दुल्हा पावत ही, लेकिन हम्मे नाहीं रहे दियत ही, हम्मे नाहीं हौसला पूरा करे दियत ही हमार माई। हाँ, हाँ, हाँ। नाहीं चुपाबो, आय? नाहीं चुपाबो जौन बउरही भइउ? बताओ हमें। देखाओ, देखाओ, हमरे दुनहा जनी देवरान जेठान मिलके कलसा पुरवे जाइत हन, वहीं अंगना में कलसा धरवाइबे, आ माता रानी के मंदिर बैठाइबे, समझियो? माता रानी के मूर्ति लइके आयन है, उनके स्थापना करवाइब वहीं मंदिर में। आ चलो सभे वहीं भाव भजन कीर्तन किहियो, आ वहीं आपन रहियो, वहीं जवन बनी थोर बहुत, जवन आपन पर प्रसाद खाई वहीं रहियो, घरे आवे के सोचबे ना किहियो, जब ले उनके विसर्जन नहीं होइ जाई, समझियो? हे भौजी, हे भौजी, त हम तोहरे संघरिया मा चलब। तू बहुत बढ़िया कहियो भौजी, बहुत बढ़िया कहियो। कम से कम ई खाए के पनिया त भाड़ मा चला जाई 9-10 दिना, हैं? भले भूखा पियासा ना रह पाइब, लेकिन अंजा तो नहीं देहिया मा जाई हमरे। हे भौजी, कहूँ तू हमसे मजाक तो नहीं करत हियो? अरे राम रे राम रे राम, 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 राम। मने ई बतावा, नवरात्र महीना चलत ही है, आ हम मजाक काहे करब? काहे मजाक करब? बताओ हमें। के जाने भौजी, हमें वैसा लागत है कि हमें बहकावे फुसलावे के नाता तू मजाक करत हो हमसे। अरे नाही बहिनी, हमार बूढ़ा है, पूरा सामानवा जतना हुअत नाई है पूजा के सामग्री, उतना पूरी के पूरी सामान लाई के धइ दिहिन है। कहत हिन तोहरे दुनहा जन के स्पेशल में मनावे के है नवरात्रि, कि सब लोगन का देखे में बढ़िया लागे। वह हमरे दुनहा जनी कलसा धरा जाइत हन, और स्पेशल में 9 दिन अब बैठब वहीं मंडप पा। ओकरे बाद जब माता रानी के हवन होइ जाई, ओकरे बाद में तब जाए के कहूँ पानी ग्रहण करा जाई, समझियो? तबले जवन यहर के कारबार रही, तवन तोहरे पचन का सम्हारे के रही, हुआँ से डोले के नाई रही, यत्ते से वत्ते, समझियो? चलो अब चलो। तब त हम चलबे करब भौजी, तब हम चलब, समझियो? कम से कम भूखा पियासा नाई रहब, त माता रानी के सेवक बन के माता रानी के मुहरवा पर खड़ा तब रहबे, लिहे बंदूका। अरे कैसा से बात करत ही चटकीला बहिनी, कैसा से बतिया करत ही? ऐसन कुल बात नाई बोले के चाही, नहीं त माता रानी नाराज होइ जइहैं, हमरे पचन से घृणा करे लगिहैं, समझियो? अब ऐसन कुल बात कब्बो ना बोलियो। भौजी, सॉरी, गलती होइगा भौजी, नाई जानत रहन है, माफी दिहो, माफी दिहो। चला भौजी, हम तोहरे संघरिया मा चली तहन, चलो। देखा बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देख लियो, हमरे दुनहा पतहियन के स्पेशल में नवरात्रि मनावा गवा है। और तोहरे पचन के अगर खुशी पड़ी, अच्छा लागी, भाई सबके माता रानी हुए, बाटी तो है नहीं कि बाटी है, और सबके हुए, सभे पचन आई के अपन उनके माता रानी के आशीर्वाद लिहो, अपन प्रसाद खायो, और 2-4 मिनट, 10 मिनट बैठ के भाव भजन किहो, ओकरी बाद में तब जायो। ए बूढ़ा, बूढ़ा हो, तनी देखो कौनो कमी तो नाई है। अबे अपने लंगिया से तो हम पूरा ही दिहन है, जौन हमें हुए के चाही, आय? तो देखो कौनो कमी तो नाई आवती है। अरे नाही हो मोटका जीजी, नाही, कौनो कमी नाही आवती है। यह है कि पाँचे फुलवा रखी है, दुई फुलवा और मंगवा ली है होतियो, तो बहुत नीमन लागते, बहुत स्पेशल में रहते। अभी तनी डाउन है, लेकिन बहुत स्पेशल में आवते। माता रानी के सकलिया देखो, देखो कितना सुंदर लागती है। अड़हुल के फूल माता रानी पर बहुत नीक लागती है, बहुत नीक लागती है। ए बच्चा, देखो, देखा बच्चा, ज्यादा सोचा विचारो ना, तनी भाव भजन कीर्तन गावो। काहे कि जानत ही कि माता रानी हमरे मुहारा पर आज पंडाल बना है उनके, आ वहीं स्थापना लिहिन है, समझियो? अरे अम्मा, उ तो हइये है, भाव भजन करही के परी। कहाँ भाव भजन किहे बगैर जाई मिली? ए माता रानी, सबका ऐसे हंसी खुशी से घर भरे रहो, केहू के दुख ना दिहो। अगली सीजन में, अभी अब की बार तक कुछ कम है, लेकिन अगली सीजन में और स्पेशल में मनाइब कि देखे वाला हाय हाय करी, समझी माता रानी? हमरे पचन पर आपन दया दृष्टि बनाए रहो। वैसे पब्लिक लोग सब देखे आवे, अपन पर प्रसाद खाए, माथा टेक के तब जाए। देखा बाबू भैया बहिनी लोग, कितना स्पेशल में मनायन है। देखा पूरी के पूरी सामग्री लाई के एक ठा लगायन है। आय? बड़की अम्मा, हे मोटका बड़की अम्मा, मोटका बड़की अम्मा हो, देखा हमार माई नाई जानत हिन गावे खातिर, ओकर बाद में बुआ आई ही, उनहु नाई जानत हिन गावे खातिर, तो नाई है हम ही गाई देई, अच्छा? आय? तो माता रानी और खुश हो जइहे, तो तहरे अइसन बात है, तो नाहीं है एक ठो गाई दिया, गाई दिया एक ठो, हमरा पचन सुन लिया तोहार गाना कि कवन मेर के तू गावत हो। बहुत तरसेन हा, तो सोचेन हा कि नाहीं है, अब की हम जब स्पेशल मा नवरात्रि मनवाइबी, तो कल्लू का जरूर नेवता देबै अपने घरे बोलावे खातिर। ए बड़की अम्मा, बुलावे के का जरूरत है? का जरूरत है? बिना बुलाए कल्लू पहुँच जइहैं। खाली कल्लू के कनवा भनकिया डार दिया। फिर देखा कल्लू बिना बुलाए पहुँचते हैं कि नहीं पहुँचते हैं। परबत पे, परबत पे भुजवा धारी बारई परबत पे। रथ हिलत जाए, रथ डुअलत जाए, मैया चली परबत पे। का कही कल्लू, ई हम्मे तुहार आदत नाय नीक लागत है, बहुत तू हमका कचवाई दिहे भाई। आय, यह कौनो गाना होय? अबहीं परबत से आई ही माता रानी, अब उनका अबहीं फिर परबत पे पठवाए लागे भाई। जात हो हियाँ से कि नाय जाती हो? हमरे तनिको भर नाय नीक लागत है। का करे खातिर लइके आयु रहा दखिनहा बहिनी? आय, हम कहेन हा कि अपना लड़िका का ना लइके आयु, लेकिन तू मानियो नाई। का है ना बड़की जीजी कि अकेले रहा घरा, बूढ़ा नाय रही, कहूँ चली गई है अपने झोरा बैग लइके, तो अकेले हमार लड़िका घरा रहा, यही नाते हियरत हियरत पहुँच गवा है बड़की जीजी, तो का खातिर हम काम करी? तो पहुँच गा है, जैसे वैसे कहि दो कि चुपाई मार के बैठा रही, यक्को जबान या बोली ना, नहीं तो ठीक नाई परी, समझियो? ए ललका बहिनी, ललका बहिनी हो, धरो कलसवा, कलसवा धरती नाई, आय? बताओ हम काहे तू देर करत हियो? हम यहाँ आरतिया लिहा खड़ी हिन के रहे, आरतिया के पुजैया करी, और तू कलसवा लिहा खड़ी हो। का कही बड़की जीजी, तू वहाँ बतियावे में बाझ गई होता है, एक ना तो हम रुक गए हैं कि आधे मा नाई काम करा जाती है, जवन काम करा जौन पूरा ही के करो, अधुआरी मा नाई, अधुआरी मा काम करे पर नाई नीक लागती है। ये अम्मा, अम्मा हो, अरे यह दुई कलसवा लेके आयु रहा, आय? हई बड़का कलसवा, हई छोटका कलसवा, तुमसे कहेन हा कि नहीं है पाँच कलसवा लेके आई, तो कहे दुइया कलसवा लेके आयु है। आय? अरे काव कहत ही दुलहिन? पाँच कलसा? अरे पाँच कलसा जब मंदिर बढ़िया बाकायदा बनवाई जाती है तब हमें पाँच कलसा लागती है। और पाँचों लंगिया धई दियो ना, पाँचों लंगिया पुरिया दियो। और जब पाँचों लंगिया पुरिया दियबू त बढ़िया लागे, समझियो? लायन है, जाओ घरा में है, कौनो बात की तू दिक्कत ना करियो कि टेंशन के लिए ओकरे बाद में बीपी लो हो जाए। या दुलहिन, दुलहिन हाँ, दुलहिन, नहीं है, दुल्हा पतोह के देखा, स्पेशल मा नवरात्रि, माता रानी के नवरात्र तोहरे पछन कइ दिहु है, मंडप सजवा दिहु है, तब ऐसे एक ठो इतना बढ़िया गाना सुनाई दिया, इतना बढ़िया पचरा सुनाई दिया कि माता रानी साक्षात वैसे तोहरे पछन के ऊपर दया दृष्टि बनाए रहें, सुख शांति बढ़ाए रहें, समझियो? निमिया के डारी मैया झूलेली झलुआ की झूलिया झूली ना। निमिया के डारी मैया झूलेली झलुआ की झूलिया झूली ना। कि मैया मोरी गावेली भजनिया की झूलिया झूली ना, मैया मोरी गावेली गीतिया की झूलिया झूली ना। निमिया के डारी मैया झूलेली झलुआ की झूलिया झूली ना। वाह बहिनी लोग, वाह दुलहिन लोग, वाह दुलहिन लोग, तहरे पछन माता रानी के श्रद्धा बहुत ही आगे बढ़ाए दिहु है। वैसे माता रानी, माता रानी तोहरे पर दया दृष्टि बनाए रही हैं, समझियो? ए मटका जीजी, मटका जीजी, हो नाई है आरतिया देखाई भाई हो तो यहू लंगिया दे दिया, तनी हमरा पछनी आरतिया देखाई दे माता रानी के, काहे वही ठैया बैठी है यू? अरे दादा, काव खप खपान हियो, काव खप खपान हियो? हम जानित हन कि तू जहाँ पहुँचत हियो, हुएँ खप खपाए जाते हियो। ई नाई कहबो कि तनी सबर राखी, सबर राखे खातिर सीख लिया करो दखिनही। ई नाई हमें नीक लागत है कि जहाँ रहा वहीं लब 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 किहे रहो, जहाँ रहा वहीं छर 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 किहे रहो। हाँ, काहे लबलबान हियो? ए दादा, ऐसे तू चढ़ गई जैसे तासा। का कह दीहन है? हाँ? चुपाई मारा तोहरे पछन, चुपाई मारा। का बैठ के माता रानी के मंदिरवा मा तोहरे पछन तुर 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 लगाए दिहु है। देखा बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन के घर मा माता रानी के वास ना होई, सभे मेहरारू लड़के बूढ़ सयान सभे भूखा पियासा होइहैं। वैसने हमरे दुनहा पतोहियन के नवरात्रि, स्पेशल नवरात्रि है भैया। और देखा, लाइन है यहाँ, आज कलसा बैठाइन ही, ओकरे बाद मा पूरा मंडप सजवाइन ही, इतना खुशी मन से ये पचन पूजा लगाई हैं। ऐसे जयकारा बोले, ओकरे बाद में माता रानी सबपा ऐसे खुश रहिहैं, दया दृष्टि बनाए रहिहैं। लेकिन अम्मा, कहे के नाई चाही, दुनहा जन के इतना स्पेशल मा मनाई दिही है शिव महानवरात्र, नवरात्रि स्पेशल मा मनवा दिही है कि वतना के अब सोच नाई पइहैं, ना तो इतना के सामग्री लाई के दई पइहैं। या तुही जैसन सास मिली है कि वे पचन के स्पेशल मा नवरात्रि मनवाई है। अरे, त बच्चा कई नाई पाई तहन त करवाइबो ना करी। आय, ऐसे जब हम आए नहा गवने त हमार बूढ़ा वैसे करत रहिन, एक एक सामान, एक एक सामान, एक महीना के पहिलवे से पूरा एक ठां करे लागत रही हैं। और जब ले नवरात्रि आवत रहा, तब ले पूरी सामान एक ठां कई हुअत रहिन। ओकरे बाद में हमें कलसा भरवाए दियत रहेन है।